कहो, सोई गए हो? हाँ, सोवत रहे, बताओ का? अरे जाओ देखो, उनके मोटरसाइकिल के ना, तो मांग लो क्यों? क्या, का है? अरे वो नहीं, झुल्लन का। मोटरसाइकिल? कोई मोटरसाइकिल मंगनी दियत हुआ है ना, कहाँ मांगा जाए बरखा मइहन? चलो नई ले आवा जाए। अब तू करे भाई मन कई बात। वहाँ तो चलो नई निकलवाए लावा जाए। तो जाओ देखो प्राइस पता लगाओ। ठीक है, जाई थे देखी थे पता लगाई नई मोटरसाइकिल लावा जे। और जौन मोटरसाइकिल लाओ जौन गाँव में कहीं लगे ना हुआ है। हाँ, बस जाओ देखो उसका रेट। चली देखी, आज चले जाई हुआँ सुग्गापुर में। जानो ढकेलुआ के भइवा आवा है कमाई के। चली देखी मिल जाई, सनिया मिला है, हालियो चाल होई जी। अब चली दोनों भाई का देख आई, कह रहा था कुछ उनका बताए आई, चली देखी तब बताई। अरे ये वही तो वहाँ आवत है भाई यार, रुको, रुको, रुको। कौन है रे? का काका, जाई दो, बहुत देर हुआ थी। तू कहिया आयो? आय? कहिया आयो? हम तो घर ही रही थे ना, बड़के भैया कमाई का आया है। अच्छा, हाँ, हाँ, तोरे बड़के भैया ढकेलू। बहुत दिन होइ गया, अइबे ना आए के हैं तो वहाँ ये सुने ना हम मोटरसाइकिल लावे यार, हाँ? हाँ, हाँ, मोटरसाइकिल जाई थे, देखाई जाते हैं तो दिया ना करो, नामे जाई के रहे? हैं? नामे। उन्हीं नामे रहे। ये मान हम सुने ना है, वो देखे ना है। वो मोटरसाइकिल अपने नामे करी है, चीज गहना बनवावत है, और जगह जगह पे हाँ, अंगूठी और जंजीर वंजीर पहने रहे। सुनो, और जगह जगह पर जमीन खरीदत है। हाँ, हाँ। और तोहरे नामे कुछ किहिन, सब अपने नामे किहा लिया था। नाही काका, वह बेईमानी करबे ना करी है। हम देखे ना, सुना, हम गठरी था, हम चीज बनवाई नहीं। और जमीन कई जगह तो बनवाए नहीं तो घर ही धरी है काका। और जौन हुआँ के जमीनिया लिखाई नहीं, तोहरे नामे लिखाई नहीं। नहीं, हम तो कुछ जानी बा, अपने नामे लिखाई नहीं। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। तो ले जाओ, पूछ लो, नहीं दस्तावेज में वो अपने नामे लिखाई नहीं। हाँ, हाँ, बताओ, हमें का दे है वह सारा। अब ऐसे जान जाओ, तू भले मिल गयो, हम आवत रहे ना। हाँ, काका तो जाई गाड़िया उड़िया देख लिया, अब गाड़ी हम अपने नामे निकलवाए काका। अपने नामे जो जमीन के जगह है। आजे हिस्सा बटे, आजे संझा कहीं। अब अपने वजह है, अपने नामे लिखा है। काका तोहार बात सही, आजे संझा के हिस्सा बटे, वह मन कुल आधा का आधा हुए। ठीक है, वहाँ के नहीं, पंचायत बटुआ अब काका, आवे कहीं नहीं जो पंचायत हुए तब। ठीक, ये इनका तो फिकवाए ले, कोर्ट जन। अब चलिए उनको बताइए, अब भाई देखा आज इनके घर में लड़ाई करवाए दई है। अब चलिए देखिए उनसे मिलिए, कहूँ गया है, जाए तो होली उनसे हम हटाए ले। चलिए देखिए, अब एक गाड़ी वाड़ी आई, अब मंगनी छुट्टी मिले, मान लियो, घर में तो बहुत जरूरी रहा, छोट जने रहता हूँ ये, चलेंगे वाले। चलिए देखी, पहुँच गए ढकेलू, बैठिया तो हैं। आओ काका, आओ, आओ, राम राम। राम राम भैया, राम। बैठो काका, बैठो। बैठो, बैठो। और बताओ हाल चाल? और बढ़िया काका। और ठीक है? हाँ, सब बढ़िया है काका। कब आयो? अरे होइगा 2 हफ्ता ले। अच्छा, वह बजरिया मिलो रहा तब आए? हाँ, हाँ। तो आज हम कहन चली टहरी आई। ना, ठीक करियो। अरे एक काम सुने ना, कुछ जाने हो? का? वो जौन तुहार भइवा है, हाँ। छोटकना छोट तो तुमसे। हाँ, छोट है ये। तो उ जमीन वमीन लिखवाइस है। और देखे, देखे ना, देखे, बजरिया को डायरेक्ट किया रहा, ना चीज बांधे रहा। नाही काका, नाही, हम तुमसे झूठ बोला, अपने आँखें देखे ना। और फिर कहत रहा, मिला रहा कि गाड़ी लावे के तो जैसे अपने नामे लिखवाइबे, तो वह जब उनसे मिली तो कमाए कमाए मरत हो, हियाँ ये अपना बनावत है। नाही, गड़िया लावे तो गया है, ये में नाही हो सकत है। तो भाई, भाई। नाही, वो कहत रहा कि गड़िया अपने नामे करइबे। अच्छा, हम पूछे दियो हम। अरे, ये सब पूछो पछोरो बाद में, अब जुड़ते नहीं कहूँ, रास्ता भी रास्ता नहीं है, आराम से पूछे हो। नहीं, नहीं, बैठो बस, औते में फोन मिला निकल। नहीं, अदाना हमें टाइम भी नहीं, हम बहुत अर्जेंटी बैठो बा, औते तो पानी वानी पियो। हम बहुत अर्जेंटी में नहीं, नहीं, बैठो, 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 आते हैं। ये जो का बताई, का बताई, तो बाई ही ने कहा था, भलाई तो रूप में इनसे बहाना करी, कह दे, हम बहुत जल्दी में हैं। सुनो, हम जाई थे थोड़े जल्दी में, हम फिर अइबे कौनो नाही काका, बैठो, लड़का से पानी वानी मंगाए थे, बैठो, पी लियो, अब यही लगते होइन जाए, अब हम अपना यही लगते होइन जाए फैसला। ये अपना मिलाने बहुत है। प्यास लागना ही, अइबे कौनो के हम उनका टाइम लाग जाए। बैठो, दोपहर में हम का करे थे, बैठो 2 मिनट, औते जाते हैं। रहन वहाँ झुनझुनापुर। औते हैं, बस का करे, खा यही लगते होइन जाए। तो और सब ठीक? हाँ भैया, फोन में फोन, गाड़ी ना दिखाई दिया हुआ। हमको सुने ना है। का सुने भाई? काका, हम सुने ना, मोटरसाइकिल अपने नाम में करा जाता, चीज गहना बनवाया हुआ है। आय? ना, ना। हाँ। काका तो कहत रहे कि बनवानी भाई, तुम्हारे भाई। काका हमसे बतावत है? काका ही हमसे कहत है कि वो गाड़ी वो अपने नामे निकलवाई है, तोहरे की चीज गहना वो हुआँ बनवाए लियत है। अरे, तू जानेउ नाहीं, तुमका दू जन का हम सतर्क कर रहे हैं कि अपने गोड़े बल पर होइ जाओ, तुम वही पूछे ही लागे जुड़ता है। अब हम नहीं, काका। जाई थे काका। ए, मारियो ना, काका हुए। अरे, बैठा वैसे ही। काका हुए, मारियो ना, गाँव काका हुए, बैठो बताई। बैठो, बैठो। ये बताओ काका, आवत हो तो पानी पत्ता पूछा जात है। तो कौने लिहाजन पूछा जात है? तुमका हम सतर्क करत रहन, तू जान नाहीं पायो। सतर्क तो ठीक है, मने दो भाई में लड़वाए दिया। तू अपने एक गोड़े बल पर होइ जाओ, ई हम करावा चाहत दो भाई में झगड़ा लड़वाए दिया हो। गाड़ी आए तो हटे बैठे के के काम में आई है। ये तो दोनों जने समझौता कइके जो गड़िया दोनों जन के नामे होइ जाता तो कोनो बेजा रहा। अब काका फिर लड़ाई हो गया था, मैं मारे जाई गए भैया। तू बैठो, काका हुए, काका बूढ़ बुजुर्ग का इज्जत करे के चाहिए। अब सुनो, अब तू दू जने समझो और हम चली रहे। नाही काका, ई बताओ हमें, अबे मान लो गाड़ी आई गए, सबसे पहले केका बैठेबे? अरे वो तो ठीक है, लेकिन हमार कहे मतलब और आप दोनों जन के नामे होइ जाए। सबसे पहले गाड़ी काका के बैठावा जाते, लेकिन इनका सोचे ना, सबसे पहले तुम्हें गाड़ी बैठेबे, घुमेबे। अरे तू जान ना दो, तुमका सही बतिया तो बता। बताओ, गाड़ी आ जाते मंगनी तुहिन कर दिया चैन काका। तू नहीं सतर्क हो जाते हो, मने बोले दो जने, दो जन में झगड़ा लड़वाई दिया हो। दो जन में झगड़ा लड़वाई दिया हो। गाँव में सोचत हो, हम मांगी खाई दो जने। नाही, अब अपना समझ विचार लियो दोनों जने, हम चली रहा है, अब तू दो जने समझ विचार लियो, अपन अपन समझ लियो। और करे रही हो तो अपने बलबूते पे हो जाई हो। काका हो, आज से हमरे दू जन के बीच में ना, हमरे द्वारे पे आ जाओ ना, देखाए ना। काहे नहीं है काका? गाँव के बूढ़ बुजुर्ग हैं, सलाहकार हैं, यही काका। सुनो। जब तक हमन तब तक काका ही हैं। अब हम जाइत है। काका का सुनो, जौन काका के बुद्धि परी तो उनका काका करें। हाँ, हाँ, बुद्धि अब हम जाइत है, तुमका हम बहुत मुहात रहन, तब आयन ना, अब दोनों जने समझ विचार लियो। हम जाइत है। बंद कर। का बताई, तो बाढ़ ही गंज जोर से बलायो लिही, सब हियाँ से हमें निकरे दी, ये दू जने समझे हैं बुझे। हाँ काका। तो अब हम चली रहा है, और तुमका दू जन का जा नीक लागे, अब राय दे दिहन है, तो तू दू जने के हम जाइत है, अपन राय बताए देना, समझ बूझ लिहो। ठीक है काका, हाँ, अपन गलती मानता तो ठीक है। सुनो भाई, तू हजन कारण हम उनका काका छोड़ देना, तक मार बैठे थे, उनका 10-12 कनपटा लड़ाई दिया हुआ थी, मैंने अब बंटवारा जल्दी आवा ना जाते, जल्दी आवा ना जाते, मार दिया हो, थाना पुलिस में पैसा क्या क्या खर्च होई? पैसा के बात ना, ये लड़ाई देते तो आधा आधा बच जाता है। देखो उनका जौन जितना दिमाग पुरवा, जितना उनके दिमाग पुरवा उतना करी। चला के हमें तो है अपने दिमाग से। हाँ, हाँ। गाँव के हर पट्टीदारी में यही हुआ था है। अगर ना समझ पाओ तो पट्टीदार लोग तो चाहते हैं भाई भाई में कहाँ बने। वही तो सही बतायो। जैसे समझे हमें तो है, उनका जितना दिमाग पुरवा बुद्धि चली उतना भाई कई डाली। हाँ, हाँ। अब एक बार थोड़ा सामने वाला आए हैं। गाड़ी आ जाए। ना आए होते तो तोहरे मन में रहते, हमरे मन में रहते। बताओ, बहरे का हम कमाए कमाए दीत है, बनवावत है, तू सोचते हो बहरे कमाते तो बनवाते, हम यहाँ गाय गोरू करे में बाजी। गाड़ी हम देखे आने, काल चलो निकाल लावा जाए। हाँ, चलो, वहाँ गाड़ी आजे लेके आओ, सबसे पहले काका ही बैठावा जाए, वो सम्मान है। बैठावा, बैठावा, ठीक है, तो चलो चली गाड़ी ले आवा जाए।